अरे बाप रे। ए दुल्हनिया, दुल्हनिया रे, एक लोटा पानी दे देते तो। अरे बाप रे, ए भगवान, पियास के मारा जान निकरत है। ए दुल्हनिया, ए भैया, एक लोटा पानी दे गया। मैं तुमको पानी देने वाली दिखती हूँ? काहे भैया? मैं पानी वानी नहीं दूंगी। अरे भैया, एक लोटा पानी दे दे, पियास लागी है। तो खुद से जाके ले लो, मुझसे क्यों मांग रहे हो? अरे भैया, बुढ़ाई का यही करत जाबे भैया, जवान जही रहा चला जा, तनी से एक लोटा पानी क्यों, बूढ़े लोग पानी नहीं पीते हैं? अरे पिया जी भैया, लियाए तो पी लेई। हाँ तो जाओ, जाके लेके पी लो। मैं थोड़ा सा बिजी हूँ, मैं काम कर रही हूँ, मुझे डिस्टर्ब मत करना, ठीक है? अरे कौने काम में बिजी आप भैया, लियाए तो भैया पनिया। अरे हमार बूढ़ी रही, तुरंते कहे कि एक लोटा पानी लेके दौड़ के चली आओ भैया, तू ही तो यहाँ मलकिन घर लियाए तो भैया, पियास बहुत हाँ तो मैं तुम्हारी बुड्ढी नहीं हूँ, समझे? अरे बुढ़ी ना यार, पतोह हो, लियाए तो भैया पानी एक लोटा, बहुत जोर पियास लागी है बिटिया। अरे मैं पानी वानी नहीं लाऊंगी, तुम जाके खुद से लेके पी लो। अरे दुल्हनिया, दे दे तनी के। अरे क्या बार बार दे दो, दे दो, मेरे को जाके पानी ले लो, समझे? मेरे को मत बोलो। अरे भैया, पनिया नाई देती है, मांगत है तनी दे दे भैया, पियास बहुत जोर लागी है। जाओ जाके ले लो, अब मुझे डिस्टर्ब मत करना, ठीक है? ए भगवान, हमार बूढ़ी रही, पानी लिया पिया देत रही खाना, जब से मर गई तब से और दिक्कत है। बेटवा हमार बम्बई चला गया, बेटवा रात हमार मया दया करत रहा। बताओ का दीदी कैसे गया, हमको पानी नहीं पिया दिया। ए बताई भगवान, एकरे नैहरे वाले जना कुछ एकर सिखाए ना है। देखो, मेरे माँ बाप के इधर मत जाना, ठीक है? अरे तो का माई बाप के लगे जाते तो रे, यही तो ही। अरे नैहरे वाले कुछ सिखाए ना है का तोर माई बाप रे? ये देखो, हमरे माई बाप के जगह मत जाना। बाप रे। अपने माई बाप के जगह पर हमरे माई बाप के मत जइया। देख से मना कर दे, चौक दे मरी जाए जो ना मारा। ए, भौजी कैसे मारब्या? भौजी के हम रहते मार नहीं सकते। अरे तो हम का बात है बेटवा, ते डंडवा मार का ले ले। भौजी तोरे पानी मांगत है, तो पानी भरे ना देत बाटे। पानी अब पिए के रहा है, लइके पेल लेवा के रहा, जा बोला मुंह दे भाई। डंडवा। बाप रे। ए भैया, भौजी कर हमका मारे तो का पैदा करे ही मारे। इतना बड़ा शेर पाल के दिन मराइन मारे। हमका पैदा के गलती कइ दिया। अरे सही बात, गलती कइ दिया। बहुत भौजी पानी मांगत ना, और नहीं दे सकता। चापा भी ना, क्या बाहर आ गई। पानी हाथ को भगवान दे है, बम्बा लगा है, लइके पिया करा, अड़वा ना करा करा काम के होके, अच्छा? अरे बाप रे। नहीं, ये जाऊ वैसे ना, और एक चीज निकारा। अब भाई एक जने कम रहे, तू आ गया। का कम रहे? कब भैया, हम बाप होई कुछ नहीं भाई, तो हम भौजाई बहुत कुछ होई गए। और का? बना के खवावत यहाँ है, एक लोटा लाइक पानी नहीं पी पावत है। हाँ। अरे बेटवा, पनिये के मारे। बैठल बैठल खटिया पे नहीं कुल चाहिए। अच्छा, पानी लेके पी लेवा करा। अच्छा। काम वाम ना हवा करा केहू के। ठीक है भैया, तू हाँ। अपन अपन काम देखा, हम चाहे मरी चाहे जी। काहे मरबे जी बे? पानी लेके पी ले भैया, जाना भैया। हाँ। ए भौजी के भगवान। जब से देखा था तब से परेशान करता भौजी। अरे बाप। हेलो। भैया नमस्ते। नमस्कार, नमस्कार। का हाल बा? ठीक बा। का होत बा? कुछ नहीं, घर बैठा है। बाबू तबीयत पानी बढ़िया बा? हाँ, बाबू तबीयत पानी बढ़िया बा। भौजी का करती हैं तोरे? अरे यहाँ खाना वाना बनावत है। अच्छा, दीपांशु का करत बा? अरे यहाँ बैठा ही बाबू लगे। अच्छा, तनी बाबू से तनी बतिया ली। भैया फोन करे हैं। हाँ। और उनकी कौनो शिकायत ना करे हमार सबके। अच्छा। हाँ। ना है तो है। पता है ना? डाल दी। हाँ, कहाँ जाओ, कहाँ निकालो? जानता है ना? ठीक है, ठीक है। अब शांत रहा। ठीक है। भैया। का बा, इतना देर बोला ना रहे हो तू सुबह? अरे ले आ, तनी फोनवा होल्ड होइ गया रहन। अच्छा। भैया। का बाबू? ठीक, नमस्कार। भैया, ठीक है बेटवा? का होत बा बाबू? ठीक है भैया। बढ़िया है, तबीयत पानी कैसन बा? ठीक बा, ठीक बा भैया। तू कमात धमाता ठीक है भैया, हम ठीक है। ठीक है बाबू, काहे बड़ा वो दबाई बोला था, का बात है, तबीयत ना ठीक हो का? नहीं भैया, ठीक है। अच्छा, ठीक है। हाँ, हाँ, हाँ भैया, ठीक है। चला ठीक है बाबू, देखा छुट्टी मिले तो हम बहुत जल्दी आवे वाला है। ठीक है भैया, ठीक है। हाँ, देखा कल या परसों को छुट्टी दे दे ना। हाँ। मालिक से एकरे बाद तो परसों गाड़ी बैठ जा भैया। ठीक है भैया। हाँ, ठीक है बाबू, हम आ गया, टेंशन ना ले। और कोनो दिक्कत परेशानी नहीं है? चड्ढी उड्ढी भाई नहीं तोरे? हाँ। बाबू, काहे रोवत का करे रोवत रहे? का रोवत रहा? रोबिया, नाटक करबिया फोनवा आए के बाद? हाँ? अरे डंडवा तो बताइए इनका। चुप्पे चाप बैठ गया कि तो फोन आ जाए, मार नाटक तक बहाई नहीं है। बुढ़वा को ना दिने पे दिन नाटक बहुत बढ़ल चल जाता है। बहुत बढ़ाता है। एक खाली तो सुते के बस, कोनो काम के न कोथरा के, बस आई। हाँ। आई ना नौटंकी करे। पानी मांगे, पानी लेके नहीं पी पावा था भगवान, हाथ गोड़ देंगे। हाँ। पानी पी ले। एक तो काम कहा दिन भौजी का। हाँ। ना खा। कौनो काम इनके ना सुनियो। देखित कहाँ फोन करा दिन। ना खा भैया, जा। हाँ। जा भैया, ना जा, ना खा। चलो जी। लगा दे का, ऐसे मतलब सही हो जाएगा, कहा जाता। चला। ये सुनो, तुम लोग चलो, चाय बना के दे दो, हाँ? हाँ, चला, हम बनावत है, तू आराम से बना। अरे, हम तो ये कहा कि नहीं, सेवा पानी ना कर बेटा। सीखो जरा कुछ। एक काम बोलो तो। चला, तो हम चाय बनाई दिए। अब चुप हो जा यार। चुप हो जा यार। नहीं, डंडा है के डंडा। चला, चाय। ए भैया, कब तो चलाओ तो बेटवा, हमार दुर्गति होत बेटवा। का करी? भैया, मेरे चलाओ तो घर तोरे बाबू मरी गए तो बेटवा। जब से गया बेटवा, हमार बहुत दुर्गति होत बा। तोर मेहरारू, तोर भाई न हमार दुर्गति करता है बेटवा। यार, जाते भैया, न तो बचन दे बेटवा। ए भैया, अगर अपने बाबू के जियत देखे चाहत हो, चला आओ बेटवा। तो ऐसे की बात आ रहा भैया, का करी बेटवा? न पानी देता, न खाना देता, भूखन मारत है भैया।